कहते, "मैडम जी, हम पीएमबी इंटर कॉलेज से आवत ही, आपका बतावे चाहत ही कि हमरे स्कूल में जौन आटे ना, एडमिशन शुरू होइ गया है।" तो हमार पढ़े के उमर ना है ना भैया, हमार शादी बियाह होइ गया है। और एक चीज, हम स्कूल आपको जो है ड्रेस भी देगी, जूता मोजा भी देगी, टाई बेल्ट भी देगी। अच्छा, जैसे मान ले हम एका सब सामानवा बहरे से लाई तो? नहीं, नहीं, बाहर का नहीं लगेगा। हमारे स्कूल में बाहर का एक सामान भी नहीं लगेगा। शिक्षा के नाम पे ना एक बनाए ले हैं यहाँ, का बोलत ही ओका? व्यापार। व्यापार, हाँ। भैया नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। के है भैया तू? अरे भैया, हम पीएमबी इंटर कॉलेज से आए ही। हाँ। भैया, हमरे स्कूल में जौन आटे वहीं एडमिशन शुरू होइ गया है। अगर आपके घर में ना पढ़ाकू लड़कियां हुए तो उनका एडमिशन कराए दें। अच्छा। हाँ भैया, नमो बता दे लड़कियन के तो। रुका, पहले हमारे एक काम करे के पड़े तोहका। हाँ भैया, बतावा चाहे जौन काम, हम आपके काम कराए देब, बस एडमिशन आपके लड़किया के हमरे स्कूल में होए के चाही। हाँ, तो फिर हमार पहले तू शादी करावा, तबे लड़के बच्चे ही, तबे तो एडमिशन कराओ। अरे यार भैया, अबे एके मतलब आपके शादी ना भया है का? नहीं यार, अबे रंडुए यही है। अरे यार, का बताई, इस तो जौन प्रिंसिपल साहब जौन जौन काम सौंप देंगे ना, अब कौने गांव में जाई लड़किया हेरे, जौने गांव में जाते कहत हैं सब भैया कि जौन फला स्कूल में पढ़ाई जात हैं। अरे हम कहते, अरे तोरे भौजी हरे खों या चाचिन माई खों। हम अकेला ही अपने घरे के भैया, अबे हमार सदियो ना भा, ना होती ना है ना हमार, करा देता तो ज्यादा सही रहन। चुप रहा यार भैया, चली जौन आटे एक लड़के के एडमिशन बिना हम चली तोहार बियाह कराई। अरे बियाहवा कराए दे भैया, हमरे चार पांच लड़के होइहैं, तोहरे के एडमिशनवा कराए देबे। अरे यार भैया, एकदम पगलाई गया का यार? बताओ ता, चली 4-5 लाख रुपया लगाए तो जौन है तोहार बियाह कराई हम, और सैलरी बा स्कूले में 8000 रुपया। अरे भैया, तोका हम पैसो लगावे ना कहते, लड़किए हेर दे बस। भैया, ई सब काम हम सब ना करी, जौन पढ़ावत है उहे पढ़ावे लिखावे दे भाई। ठीक है। ठीक है। हेलो सर, नमस्ते। नमस्ते भैया। कहते भैया, पहले बताओ, आपके शादी भय बा? हाँ, शादी है। शादी भय बा तो मेहरारू होबे करे? मेहरारू है। अच्छा, तो भैया मेहरारू हो तो लड़के बच्चे होइहैं? हाँ, चार लड़कियां हैं। अरे भैया, बस हमका आप जैसे ना आदमी की जरूरत है। कहते भैया, हम पीएमबी इंटर कॉलेज से आवत ही भैया, आप जौन आटे हमरे स्कूल में एडमिशन शुरू होइ गया है, आप एडमिशन करा लें अपने चारों लड़के के। यह जान ला, सस्ते दाम में अच्छा काम। और यह जान ला भाई, एक से एक टीचर है, इंग्लिश टू इंग्लिश बात करे वाली, मैथ का इतना बढ़िया समझा देंगे ना कि आपके लड़के एकदम ओरल मैथ लगावत चला जाएंगे। ओरल मैथ ना, नहीं, ओरल मैथ बताओ बे तू, दिमाग ना खराब करा। कौनो तरह हम गम भुलवावत रहे साला, एक महीना से जानता मेहरारू मैं गदेला लाइक नहीं घरे भाग के आए, आवत ना आए। और तू आके हमका फिर टेंशन दे दिया। अरे यार भैया, हमका थोड़ी पता है के के मेहरारू कहाँ बा, केकरे खियाँ बा। हमार कहा के मतलब भैया देखा, आप दोनों परानी बातचीत करें, बातचीत करें ये कि समझौता करें कि मतलब तोरे दू जने लड़ाई के चक्कर में। हाँ तो चला जा, समझौता कराए दे हमारे ना यार, ससुररिया हमरे एड्रेस दे देते, चला जा मेहरारू लड़की हमारे आए हमरे घरे पहुँचाए दे, तोरे के हम एडमिशन करवाए देबे। अरे यार भैया, देखा था अबे जौन हियाँ एको लड़किया ना निकरेन, सबेरे 8 बजे के निकल आई और बजत हा जौन आटे, का बताई हम। कहाँ से निकली है? हर गाँव में चार ठे स्कूल हो गया है, चार चार जने लड़के हेरत हा हर स्कूल के। कितना लड़कियां हो? ये सरकार रोके बा कि दू लड़के से ज्यादा होया है जिनके हो। सुबह चार ठे स्कूले खोल ले, कौने कौने भेजी के देला अपन। नहीं भैया, देखा, वो आप सबके ऊपर डिपेंड करत है, आप सबके सोच के ऊपर डिपेंड करत। देखा, होइहैं 52 स्कूल, जानता है? 52 स्कूल होइहैं तो 52 गदेलवत ना है हमरे पास। अरे यार, सरकार कहे बा, दू गदेला से ज्यादा जिन होया। अरे यार भैया, हम कहत ही समझे के कोशिश करा हमका। वो आप सबके ऊपर डिपेंड एता ही करत कि आप सबका चाही कि हमरे लड़के के भविष्य एकदम जौन आटे उज्जवल रहे, आगे चल के आईएएस, पीसीएस बने, जौन आटे प्रधानमंत्री, मतलब ये सब पढ़े। हम सब जानते हैं, लेकिन अब दुइये ठी गदेला है मान ला, ठीक? हाँ, बतिये सही। स्कूल चार ठी है, तो कौने कौने में भेजी, जौने में जाता है भैया जाए। कौने स्कूल में जाता है इस समय? हमका ना पता भाई, छुट्टी चलती है भाई, कहाँ जाए यार? यार भैया, एक हिसाबे कहता तहा दुई परानी में झगड़ो भा बात, कहता है स्कूलो जाता है। अरे तो एक महीने से गए, हाँ, झगड़ा कर लिया है, क्यों सी पहले जात रहा ना? भैया हो, हम आपका बता देते, एकदम बेस्ट ऑफर देता ही। अगर आप दुई लड़किया के जौन आटे एडमिशन करावता है, तो एक लड़किया के पढ़ाई फ्री चली। नया नियम निकारत ही एका हम, ये हमरे स्कूल में चलता है, पीएमबी इंटर कॉलेज में। और सुना, ओकरे साथे साथे एक लड़किया कापी किताब फ्री, जान ले। हाँ, और सबसे बड़ी बात ई है, हमरे कैंप ना जौन अटे लाइब्रेरी सिस्टम है, प्लस लाइब्रेरी का बा? लाइब्रेरी मतलब जेमे बैठ के पढ़ा जात। अगर आपके लड़किया के जौन दिलचस्पी है, इंटरेस्ट है पढ़ाई लिखाई में, तो उ जौन आटे ना, का कहत है, बढ़िया लाइब्रेरी में जाके 1 घंटा, 2 घंटा एक्स्ट्रा पढ़ाई कर सकत है। ओकर निशुल्क है, चार्ज 1 रुपया नहीं है। चला ठीक है, हम अपन लड़के लिखवा देब तोहरे के। हाँ भैया, नमवा बताए दे जो अरे ना। नमवा बताओ पहले, पहले जा हमरे मेहरारू के मना चुनाई के हमरे घरे लिया आवला, हियाँ रहे लागे, दुई लड़के तोहरे के हम खट पे लिखवा देना। अरे यार भैया देखा, आप दू जने जितना बढ़िया समझ लेंगे उतना हम सब ना समझब। उनका ये जाए समझावा, देखा हमरे तोहरे आपसी विवाद में लड़के के भविष्य ना खराब होए के चाहिए। अरे काहे कि जौन आटे उनका बताए दे कि का पता आवे वाले समय में तोहरे बुढ़ापा के सहारा बन जाए तब। अरे गुरु, जैसे इतना तू हमका बाग बाग होके समझाया, ऐसे हमरे मेहरारू समझावे के यहाँ समझ में आ जाए। अरे यार भैया, अब देखा, मनसेधु क तो सब समझाए लेत हैं, पर मेहरारू केउ ना समझाए पावत। यह जान ला हाल हमार है। घरे भैया 8 बजे अगर लड़किया हेरे निकरे है ना, तो ओकरे पहले चूल्हा, बर्तन, कपड़ा लत्ता धोए के तब निकरे घरे से। ओहो। हाँ भैया। ये बिना यार हमरो मेहरारू रिसिया गया है। केथा बिना भाई? अरे कही जान तो कबो को खनवा तू चूल्हो बनाए लेवा करा। यार भैया, यही सबसे बड़ी प्रॉब्लम है। ये सब कहत ही कि जौन आटे तोहार घर संभारे ही, तोहार लड़किया बच्चा संभारे, तोहरे महतारी बाप का संभारे ही। अब ये भाई कह दीन जाए उनका कि जा जौन आटे हम सबका संभारत है, तू बहरे से कमाए के आवा, पता चल जाए कि नहीं? भैया, सबका लागत जौन है टीचर के जिंदगी एकदम आसान है। अरे आसान है ये है। कहाँ से आसान है भैया? देखा। हम देखी तो तनी देर पढ़ावत ही, ओकरे बाद ऐसे सोए लागत ही कुर्सी पे बैठे बैठे। यार भैया, ये सब सरकारी स्कूल में होत हो इस तरह, प्राइवेट स्कूल में जौन आटे एकदम डट के पढ़ाई हो। अब जान ला, नया नियम ही निकल गया है, टीचर का बैठे बिना कुर्सी ना रहत, एक ऐसे टेबल लगा दी, खड़ा होके बतावत है, पढ़ावत है। ये जान ला भैया, आठों घंटा खड़ा रहा है कोच। अच्छा, फीसिया कितनी है भैया तोरे का? भैया, फीस ये जान ला, 700 रुपये पर मंथ। 700 रुपये महीना फीस और प्लस भाड़ो होए। भैया, हाँ, अगर बस से जाइए जौन आटा तो 1000 बस। मतलब यार। हाँ, मंथली फीस तोका 1700 पड़ी। एक गदेला? एक गदेला का। भैया, हम पढ़ा नहीं पाब, हमको प्राइमरी में ठीक है, कम से कम एक टाइम खाना तो पावत हाँ, ओकर बाद जौन कम ज्यादा पढ़िए, ठीक है भैया, चलते हैं। ठीक है भैया, चला, बाकी अच्छा पढ़ाई, एजुकेशन हमरे न स्कूल में मिली। अब प्राइमरी में नहीं है, खिचड़ी न भात खा के दिमाग मोट हो जाए। अब का बताई और कितना नीक सबका समझाई। इस तो जवन काम मिल जात है हमका, लड़किया हेरे वाला हर साल एकदम पगलाई जाई थे। और दसों लड़किया जौन आटे ना जोड़ पाई। चली। हेलो, हेलो सर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। के आ भैया, कहाँ से आवता? सर जी, हम आ रहे हैं पीएमबी इंटर कॉलेज से। जैसा कि हम आपको बताना चाहते हैं, हमारे स्कूल में एडमिशन खुल गया है। ओका बंद कर दे। अरे सर जी, हमार कहे के मतलब है कि अगर आपके लड़किया बच्चा हो तो एडमिशन कराए दे हमरे स्कूल में। और हमरे स्कूल में ना एक नंबर के फैसिलिटी है अभी। अच्छा। हाँ। तो मतलब फैसिलिटी में का का है? अरे यही जान ले कि बढ़िया बेंच है। बेंच। हाँ, और रूम में पंखा लगा है। अच्छा। और ऑडिटोरियम है, लाइब्रेरी है। का होत है? अरे मतलब ऑडिटोरियम जैसे कोई फंक्शन हो उसमें सब बैठने के लिए पूरा मंच लगा रहता है, प्रोग्राम, ये सब है। और लाइब्रेरी में ऐसा है कि जो है वाईफाई कनेक्शन है। तो का लड़के हो मोबाइल लेके जइहें? अरे नहीं, हमारे कहने का मतलब ये है कि जो है ना, बढ़िया उनको एसी रूम मिलेगा, उसमें सब लोग पढ़ सकते हैं, उसमें मतलब कोई भी प्रकार की असुविधा नहीं होगी। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है, एक ही लड़किया बा, पढ़े जात है, लेकिन दूसरे स्कूल में जाता। अरे नहीं, उस स्कूल से आप नाम कटाइए, हमारे स्कूल में कराइए। हम आपको बता दें ना, जैसे कि आपको हमारे स्कूल में एडमिशन कराते हैं तो आपको कहीं भागना दौड़ना नहीं होगा। सारी चीज, सारी स्कूल में जितनी चीज लगती है, सारी चीज हमारे स्कूल में उपलब्ध है। अच्छा। जैसे कि आप अपने बच्चे का एडमिशन कराएंगे, हाँ, तो एडमिशन फीस है 5000 रुपये। अच्छा, अच्छा। पर मंथली फीस, मतलब 700 रुपये फीस है। अगर आप जैसे बस या वैन की सुविधा लेने चाहते हैं, वो भी अवेलेबल है। उसका जो है आने जाने का भाड़ा है 1000 रुपये। 1000? हाँ, और टोटल जो है 1700 रुपये मंथली फीस। और एक चीज, हम स्कूल आपको जो है ड्रेस भी देगी, जूता मोजा भी देगी, टाई बेल्ट भी देगी। अच्छा। ये सारा चीज और बुक्स भी हमारे स्कूल देगी आपको। जैसे मान ले हम एका सब सामानवा बहरे से लाई तो? नहीं, नहीं, बाहर का नहीं लगेगा। हमारे स्कूल में बाहर का एक सामान भी नहीं लगेगा। जैसे कि पेन से लेके पेंसिल, इरेजर तक का भी हमारे स्कूल का यूज होगा। अच्छा, अच्छा। हाँ। तो हम ई कहे चाहत ही कि आप सब स्कूल खोले यहाँ पढ़ावे भी ना? जी बिल्कुल। और मेन चीज तो आपको बताने को भूल गया, हमारे स्कूल में इंग्लिश टू इंग्लिश, आपके बच्चे को इंग्लिश टू इंग्लिश ट्रेनिंग दी जाएगी बात करने के लिए। अच्छा, अच्छा। हाँ। पहले हमार बतिया ना काटें, ओके जवाबवा दें। हाँ, हाँ, पूछें। मतलब आप सब स्कूल खोले यहाँ पढ़ावे भी ना? जी सर, बिल्कुल। क्या हम वहाँ पे बैठ के बच्चे का टाइम, भविष्य थोड़ी बर्बाद कराते हैं? नहीं तो आप सब भविष्य ही बर्बाद करावत हैं। क्या मतलब? बतावे, पूरा सर सामान तोहरे स्कूले में मिले। जी हाँ, बिल्कुल। बहरे से आदमी लै ना आ सकत। जी नहीं। एक डबल सामान लगावा, ओकर रेट लगावत जात है। ऐसा कुछ नहीं है भाई। ऐसा ही है भाई, हमका ना पढ़ावा, समझत हैं कि नहीं? आप सब एक जान लिया, शिक्षा के नाम पे ना एक बना ले हैं यहाँ, का बोलत ही ओका, व्यापार। हाँ, शिक्षा के हिसाब से व्यापार बना ले, आप जान लिया। अरे नहीं भैया, ये आए दिन साला जहाँ देखा वहीं स्कूले खोले बैठा है चार कमरा। अरे नहीं, ये आप लोग की सोच जो है ना, ये बहुत ही घटिया किस्म की है। हम लोग घटिया घुटिया सोच हमारी ना बताया, बताए देता ही। तोरे कई लड़कियां हैं? हमारे जो है तीन बच्चे हैं अभी। पढ़े कहाँ जाते हैं? वो जाते हैं सरकारी स्कूल में। काहे के सरकारी में जाते हैं? क्या बताएं, उसमें जो है पूरी फैसिलिटी मिलती है, जैसे कि जो है अब तो बढ़िया बुक्स है, बढ़िया शिक्षा है और बढ़िया रूम में पंखे लगे हैं। ई बतावें, जब आपके लड़का सरकारी स्कूल में जाए सकत हैं, तो हमारे ना जाए सकते हैं? हैं? चला यार, ये तीन पाँच बतावे हमका। देखा है, मास्टर जी है, हम इज्जत करते ही। आराम से उठा और जा। हमका एडमिशन नहीं करावे क्या प्राइवेट स्कूल में। यार भैया, करा लीजिए, एक ही बच्चे हैं आप। नहीं, नहीं, हमका ज्ञान ना बतावें, समझता है कि नहीं? चलो ठीक है, जैसे कि मर्जी। हम बाकी तो इतनी फैसिलिटी हमारे स्कूल में है ही है। हाँ, हाँ, जैसी आपकी। लाई ले, वहीं बैठा रह ले, जा। दिमाग खराब करे रहत हो, जा, देखा हो। चार जने तो आए थे। तो रोज समकियावा, रोज कान के गिरा दे। ऊपरी कितनी महंगाई है, का ना जानते हैं कि एक ऊपरी टूट जाए, मनई जियरा निकल जाए। इतना मेहनत करी तबो केहू ना समझ में आवत, रोज रोज गिराए रही हैं कि हाँ, अब समकिया दिए, अब मनई पर संताप ना करें। मैडम जी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। कहा थे मैडम जी, हम पीएमबी इंटर कॉलेज से आवत ही, आपका बतावे चाहत है कि हमरे स्कूल में जौन आटे ना एडमिशन शुरू हो गया है। तो हमार पढ़े के उम्र ना है ना भैया, हमार शादी बियाह हो गया। अरे मैडम जी, हम आपके जौन आटे पढ़ाई के बात ना करते ही। हाँ। अब शादी बियाह भा है, मऊ जानती, आपके लड़के बच्चा होबे करिहे। हाँ, लड़के बच्चा, हाँ तो। हाँ, तो मैडम जी, उनके एडमिशन कराए देना हमरे स्कूल में, उनके पढ़े लिखे के बात करते हैं हम। 3 महीने गदेल तू पढ़ौबे कि उनका लइ जाबे खिलौबे? अरे मैडम जी, का बताई, हम सोचे जौन आटे, चलते ही जौन आटे मिली, हम बतलाई ले अगर मैडम जी, अबे ठीक है, 3 महीने का एडमिशन कराई दें, जौन आटे नमो स्कूल में चलत रहा है, फिर बाद में जब कबो चले लगी है तो भेजू स्कूल। अच्छा, मतलब नाम अबहिने लिखा दी, बाद में स्कूल भेजब, आए? बिल्कुल मैडम जी, अब देखा लड़किया बच्चा के जिंदगी के साथे खिलवाड़ ना करे के चाहिए। हम कहते ही अबहिने पढ़े लिखे रहिए तबे दिमाग उनके तेज चले, नहीं जब जौन आटे दिमाग मोटा हो जाए तो वह आप लोग एडमिशन करेंगे तो उनका अंगुरी पकड़ के लिखावे के पड़े का, खा, गा। तो नौना लिखाए के बाद उनका आवे लागे अबहीं? अरे नहीं मैडम जी, बताए दू तो एडमिशन हो गया है बिट्टी, स्कूल जाओ, ये सब बतावत रहू। हमार गदेला इतना समझदार ना, ना कि अबहिने स्कूल जाए लगी, इतना समझा ना सकी। तो अगर लइ जाए कोई आपका खिलावा और पढ़ावा, वहीं लइ जा। अरे नहीं मैडम जी, हम आपन लड़के बच्चा घरे खुदे ना संभार पावत है, दूसरे कहाँ संभारब। चलता ही। हाँ जा, हमरे एक ठे गदेला है, वो 3 महीने के उनका नाम लिखा दिया अबहिने आया।